ए बाबू, ए बाबू। का हो रे? हम जात हई अपने ससुरारी। ऊ का करे? सुने, तू पापा बन गया और हम दादा। अरे नहीं, हम पापा बन गया और तू दादा। अरे, ई तो बड़ी खुशी की बात है रे। ए बाबू, पैसवा ना देबा? ऊ का करत हई? गाड़ी ओरी वाला बेसानी ले जाए के। अच्छा, हा ले 100 रुपया। ए बाबू, अब हम जात हई। अच्छा, ठीक है, आराम से जाए। ठीक है। अरे त गेहूं झुराई गए पानी बिना, पानी बिना, अब भौजी झुराई गई भैया बिना। कौन है रे? बाबूजी, पाँव लागी। के है बाबू तू? बाबूजी, हम तोहार दमाद चिथरू, तू हमें ना पहचानत है? अरे, हमरे बिटिया के बियाह भए 3 साल होइ गए। सही सही बताओ, कौन है तैं? कहीं तोहके पुरनका आशिक तो ना है? बाबू, हम तोहरे बिटिया के पुरनका आशिक ओशिक ना आई, हम चिदोरन के दमाद है।